बहुरिया, ओ बहुरिया, हियाँ आओ। का अम्मा, काहे खातिर ना हमका गोहरावत रहू? हम बर्तन धोइत रहन। अरे पतोहिया, कहित हन खाना वाना बनी कि बर्तन धोवत रही जइहो जिंदगी भरी? अरे अम्मा, बनी कहाँ, अबे कतई देर होई है, 8 तो बजा है, छोटकी होरी अबे तो सोइन के नहीं उठी, हम तो भला बर्तन माजे लागन। का कहे, अबे तक सोए के नहीं उठी? आज जानन है कि हमार ननद सही कहत रही। का कहत रही अम्मा? हमका तो कबो नहीं बतायो का कहती रही। अरे अब पता चल जाए पतोहिया रे, कहती रही कि अबे पतोहिया इनका जल्दी से उठा देवा करो, 4 बजे का आदत डालो तो देर तक 6 बजे तक उठिन जइहैं। अब हम नहीं उठाए थे, देखो 8 बजे तक सो रहे, हमार ननद सही कहत रही। हाँ ठीक है, अच्छा सासू अम्मा तुम चिंता ना करो, हम जा रहे हैं जगाए, पंचे के ऊपर पानी डाल दे, फिर उठ के भगिहैं काम वाम करे। पतोहिया एक बात कहित रहन कि गुझिया उझिया कबे बनइहो, देखो 4 तारीख के गुझिया बने के चाहिए, मगर पहले बना लिए, ठीक है। हाँ हाँ ठीक है अम्मा, हम सोचते हैं कि पहले पहले बना ले, मगर हम कहे तुम हल्ला करिहो, कहियो सब जने खा डारिन, फिर वही का होरिन तक फिर बचबे ना करिहैं। नहीं नहीं, ऐसी बात कोनो नहीं ना। और हम सब 1 किलो आटा मैदा के और सब गरी मेवा सब कुछ इकट्ठा करके रख दीन, खाली तुम पंचे के बनावे के है, नहा धोए काम वाम कर लियो और कपड़ा बर्तन धो लियो, ओके बाद गुझिया बनावे में जुटा जाए सब जने, हम बना लियाबे। तुम बना ले अम्मा, फिर तो हमका आरामे होई जाई। अरे नहीं नहीं, गलती से निकल आवा, कहित कि तुम पंचे हो सब जने मिलके बनावा जाई ना। ठीक, अच्छा सासू माँ, हम जाई जल्दी काम कर ली जाए। हाँ हाँ जाओ। तो दोस्तों अब हम मिलते हैं गुझिया बनाते समय। देखो हम आटा सान के रखे ना, कहूँ नजर नहीं आ रहा। सबको सोचत होई कि दीदी बना ली, हमका आराम से बैठ के खाए के मिले। मगर अब की बार हम बनइबे ना, अगली बार अकेले बनाएन हम अउ अम्मा मिलके। अबे तीनों जने बढ़िया मजा मारती रही बैठ के। अब की बार आवे चाहे नहीं, हम खाए के पाई चाहे नहीं, मगर उठ के चली जइबे, आटा खराब हो चाहे बचे, मगर जब तक तीनों जने अइहैं तब तक हम बनइबे ना। छोटका, ओ छोटका की देवरानी जेठानी सब जने चली आ। आइहो कि नहीं कि हम आई उठ के? गुझिया खाए के बाद बनवावे नहीं, हम अकेला बनइबे ना, बता दे रहन, खाए के मिले चाहे ना मिले। चलो ठीक है, तो बच्चे आराम करो, हम चल रहन आराम करे। अरे रे रुकिए ना दीदी, देखिए ना, देखिए ना दीदी, इधर देखिए ना। नहीं। अरे रे क्यों? दीदी ला हम बनाई, तुम बड़ी देर से आटा सनतु रही, ला हम पंचे बेली, और अम्मा का बुला लियो, भरे आए। अरे बच्ची, तुमहू तीन तीन पतोह के होते हुए सासू अम्मा का बुलावे के पड़े, फिर तो अच्छा नहीं लागत है। हाँ हाँ सही आए। तो फिर समझी कि नहीं? हाँ हाँ। कुछ देर बाद। देखो दीदी, हम पंचे गुझिया बना लिया गवा पे तीन तीन थरिया, एक थरिया तुम्हें खातिन, एक थरिया हमें खातिन, एक थरिया छोटकी खातिन। बस एक ही एक एक थरिया के, ये तो 4 दिन में हुर्र हो जाई है। अरे तो तिनिक तिनिक हुर्र करे, इकट्ठा कौन जरूरत हुर्र करे के? हाँ दैया, ये काहे कहे तुम हाँ दैया, टोन्हा ले हो का गुझियन का? नहीं नहीं दीदी, हमें कहाँ टोन्हा लागत है, देखो करिया करिया दीदी के हाथ है। अरे बच्ची, तुम तो हमार हाथ नहीं छोड़े, कौन जरूरत रहा यह बात का है? कत्ते जने सुनी रहे हैं, देख रहे हैं, का कहिहैं? दीदी, जौन बात बा सही तो आबे करे, का करी हम, इसमें तुम कुछ करे तो नहीं सकतू। जा बच्ची, तो पंचे तो हमार नाके कटा दिया है लागत। अरे दीदी, अब आपन मुँह पचका लियो, तई बंद कर लियो जौन फैला है डब्बा, नहीं तो जौन गोझिया में लगती रही माछी, वह तुम्हें मुँह के अंदर चली जइहैं, खा लिया है बढ़िया। अरे बच्ची, तो पंचे तो हमका अच्छा बेवकूफ बना लेतू है। चलो बस वो करइया वरइया चढ़ाइयो कि ऐसन गोझिया खाइयो कच्चिन तो पंचे आए। अरे चढ़ा ना दीदी। हाँ हाँ अच्छा, हम चढ़ा दे तो बढ़िया तल के खा जाए। और का दीदी, हम पंचे के मन का जनतू है। चलो अच्छा, तुम्हें कहे के माने ले रहन, चढ़ाई तो करइया बहिन। आ तुम ऐसे खसक आओ, तुम तो कुछ करे लायक की हो नहीं, खाली खीसा काढ़े लायक की हो। चलो दीदी, हम चढ़ा दिए, कौशल तुम्हें कहती है, तुम डोलाओ, हम ना डोलाइबे, बहुत आँच लागत है। तो हम का करी, तुम ऐसे आके डोलावा भैया, हम ना डोलाइबे, हमार हाथ ऐसे पिराए लाग टिकिया, काटत काटत बेलत बेलत, तो पंचे खाली भरबे भैया, का करे। और सुन लियो कान खोल के, दुनो जने फूटक ना चाहिए, फुटिया तुम्हें पंचे खवाइबे, हम तो नीक नीक खइबे। आहा हा। हम पंचे भरत रहन, मेहनत करत रहन, सब थोड़े ना फूट रहे, तुमहू खा भैया, हम नहीं जाए तुम्हार जौन बेलो वहाँ तो फाट सकती है। आओ अच्छा दीदी, हटो तुम ऐसी आप पछरो, तुम तो डोलइहो ना भैया हो रहे हो। अम्मा जाकन में कहते रहन कि तुम सही ने के उठ के चली गई। देखो पाकी गई दीदी, अबे कहाँ, अबे तो कच्चिन धरी है, डोला ठीक से तो पाक गई। अब देखो दीदी, हाँ हाँ अब निकाल लियो, चाहे तब तक अबे निकालत निकालत खरी हो जइहैं। निकाला जल्दी, नहीं करिया हो जइहैं सब। देखो दीदी निकाल ली ना, ठीक है। हाँ हाँ ठीक है, बस कर जल्दी जल्दी बना लियो, बस चली, अब हमें गर्मी बहुत तेज से लाग रही, हवा खाए की जरूरत है हमका। हाँ हाँ बस दीदी, तुम्हें कहे के अनुसार हम वही तरह करबे बहिन, तुरंत जल्दी निकाली तो बहिन तुरंत। हाँ यही तरह बनाया जाए तो गोझिया नीकी नीकी निकाला, बढ़िया लाली लाली। लिया भैया, आपन आपन गोझिया लइके जाओ, एक एक थरिया। हमहू लइके चली, तब लड़कन हुनका दई चले। हमार लड़के भूख प्यासे बैठी हुई हैं, सारी गोझिया हमहिन तलन है। हाँ हाँ, जा जा, हमहू पंचे चली त आपन आपन थरिया लइके। अच्छा चलित हम दीदी। हाँ हाँ, हमहू चली रहन है, रुकी जाओ। देखो गोझिया निकर के चली आवे नीचे थरिया मा से खर्र से, ऐसे हंसते रह जाओ, हाथे उलरते रह जाओ। देखो कहीं कर दिया टुहनी पर रखे थरिया, हाथ उलार के ऊपर कहती। अरे होए बच्ची, तुम तो बयारे में गांठी बांधा करते, तुम्हें मुँह में तो पता नहीं का रहा था, मिर्ची कि नमक। अरे बच्ची, मजाक कर रहन है, बुरा ना माने, वैसे कहन है। तो दीदी अब का करा, जब तो गोझिया ओझिया बनी गई बस, अब कौनो का तो काम है नहीं ना। काहे खातिन? अरे बच्ची, यही खातिन कि गोझिया केर बनावे के रहा पचे के कहानी, गोझिया बन गई। अब कौन कहानी है ऑडियंस के देखावे खातिर ना कही के खातिर। हाँ, हाँ, तो फिर का, बस करो, काले अब देखावा जाई। और का। तो दोस्तों, अब मैं एक दीदी का कमेंट का रिप्लाई देने वाली हूँ। वो दीदी थी शिवानी शर्मा, उन्होंने भेजा था, उनकी स्टोरी पसंद आई थी गाँव में आई पार्लर वाली, उसमें उन्होंने इमोजी भेजा था हंसने वाली। तो दीदी, आपको मेरी तरफ से बहुत बहुत धन्यवाद। आप ऐसे ही खुश रहें हमेशा और कमेंट का रिप्लाई देते रहेंगे हम लोग। आप ऐसे ही करते रहिए कमेंट। हे ए छोटकी, हम एक बात कही? हाँ, कहो ना। हम ये कही रहेन है कि दुई वीडियो में दुई जने कमेंट करिन है, वह एके नाम से है। अरे, तो महू एक नाम से कहा है, यह कहा कि पहला वाला अक्षर मिलत है एस एस से। एक जने के नाम रहा है सरिता और एक जने के नाम है शिवानी। ई दुई जने करिन है। हाँ, हाँ, गलती होइ गई रे। हे बच्ची होरी, अब तो कहू जल्दी रंग वंग डारे नहीं आ, नहीं पहले कहू ना कहू आ जात रहा तो गोझिया वोझिया सब पूरी लाल होइ जाती रहे, खाए में मजा नहीं आवत रहा। फिर हाँ पजा खाली खोवा खोवा खा ले, ऊपर के पपरी भैंसन का दई दई, नहीं तो फेंक देत रहन। हाँ, और का करे फिर दीदी, जौन लाल लाल होइ जाए तो का फायदा। अच्छा, अब कहू नहीं आवत ना? हाँ। हैप्पी होली। यह का कर दिहा तुम? हे भगवान। कहित रहन कि अब गोझिया खइबे जाई, मर गई है। गोझिया में लाल रंग डार दिहिन, तुमका तो हम छोड़ब नहीं, दिन हमका भिजाए रहा है। आज फिर हमका तो होलिन में हम कसिन के रंगबे। हाँ, यह तो बड़ी हरामी है, जत्ती छोटी भरी के है, वत्ती है नहीं ना। ये देखो पिचकारी कहाँ से लेके आई, बहिने से मिल गया है का? एक बाल्टी रंग लेके आई वहाँ ब्रश के साथ है। बाय बाय।